खलनायकवा, हे अजुआ। जी सरदार। ई कैसे मुँह देखत है रे हमार तोहन? अरे सारे, तोहन आज कई दिन से ऐसे खड़ा है हमरे साथे, और सारे तोहन कतौ डाका ओका नाहीं मारत है, बैठ के बस खाली कुल उल्टा सीधा इहे कुल करत है। कौन पादेस रे? कौन पादेस? सारे तोहन खाई खाई इहे कुल करत है, कतौ डाका नाहीं मारत है, पादत है बस खाली यहाँ बैठ बैठ। हे सरदार, हे सरदार। का है? तू ही तो नाहीं पादी है। अच्छा रे, नहीं ते हमें कहा थे? मारा भी कन देखत है नहीं? नहीं, वही दिन चौमिनिया जोन खा रहे, कच्ची रही, भी तो कहत रहे। नहीं सारे, तो ना उल्टा सीधा समझत है। खाए ले रे। चला, चला अज्जू भाई यार, चला, चल जाए जो तना लूट पाट कर। कौनो बुढ़वा ही रुका जाए यार, जो अंदर सारे मारबो करी, तू जानत है, कमजोरी आई। यार, चला देख जाए यार, एक तो बुढ़वा मिली सारे की यार, चला देख जाए। अरे, एक ठो बुढ़वा दिखात हुआ आवत है, चला देख जाए। चल, चल। बंदूकिया चुराए रहे। चुराए रहे। अरे का दादा, कहाँ यार घमवा में तू घूमत है, कहाँ गए रहे? अरे बचवा गए रहे तो बजारे। बजारे गए, पैसे वैसे निकाले हुए। हाँ, हाँ। पैसा निकाला, निकाला पैसा, निकाला। बचवा पैसा वैसा दे ना है। अरे तू बजारे गए रहे, निकाल, निकाल, मार दे ना, गोली मार दे। निकाल दे बचवा से। हाँ। भाई, 10-5 रुपया। हाँ, ठीक है। चल भाई, तू यार चलत रहा यार, रचकम पेशाब उसाब कैले, पेशाब लगा बाटे, जा रच के। चली यार, चली यार, बुढ़वा के लूटे है, सरदार खुश हो जाइए एकदम। अरे, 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 कहाँ जात है यार अजुआ? ई का डब्बा उब्बा लेके कहाँ जात है रे? जात है यार मैदाने, पेट पिरात बहुत जोर। पेट पिरात है, तहिन नाहीं पाद रहे सरदार के लगा। अरे यार, मत बताया, नहीं बेइज्जती हो जाए सरदार। का बेइज्जती हो जाए? चला तू आवा। ए, फाद मचाए, जो पहले, पहले जो तोर पेट बहुत कस गड़बड़ाने लागत है। सरवा बड़ा टाइम होइ गया, अबे तक आए ना इन्हन सारे, पता नहीं का करे लागेन। सरदार। अरे आइ गे। आज लूटे है ई बुढ़ऊ के एक जने के। हाँ? हाँ सरदार, पैसा निकाल लेके आ रहे बाजारे से। खलनायक बचवा रे, का बताई, तू हमार करेजा है, जान है तू खलनायक। का सरदार, ठंडा पिए ना रहे ना, ना रहे नहीं राजू, पैसा बटबे ना की है। बहकावत है तो ई बोतला कहाँ से आई है? अरे यार, हम ना, ई ऐसन कहीं नहीं आ सके। बहकावत है ना, चला ठीक है। अच्छा, कुल छोड़ा, कितना लूटे? 14 रुपया लूटे है ई आज, समझ ले। लगे के। ई का हो रे? हट सारे, 14 रुपया हमें दिखावत है? हाँ? अरे सरदार, 14 रुपया में का हुआ है, हमें ये बताओ। अरे 4 रुपये बचू जाए, 10 रुपये वाला चाउमीन मंगाए, खाए लेवा जाए। अरे दिक्कतिया हो सारे, तोरा चाउमीन के चक्कर में पड़ा रहत है हरदम। ए भगवान, कैसन चेला मिल गया इन्हन सारे। अच्छा हाँ, अजुआ रे? अजुआ, अरे जवन पादत रहा, कुल पदवा मचा रहा, उहे ही रहा सरवा, तोहार नाम लिखवाई हम कह दिए। उहे रहा? हाँ सरवा, वो हगल चला। सरवा, हमें पता रहा, उहे रहा। आवे सारे के बताई थे। अच्छा, अच्छा सुने, जब लूटत रहत रहा कि नाहीं सथवा? हाँ, सथवा रहा, ओकरे बाद सरवा हम पेशाब करे रुक गए, हगई चला गए। ये सरवा आवे ससुर के बताई, अच्छी पारी आई है नवन, उनकरे हम टंगरिये में गोली मारब। हे सरदार, हे सरदार, हम एक नंबर पर गोली ने। नाही, तै तो आपन जान है, करेजा है, तोके कहाँ मारत है हम? तै तो लूट के लियावत है 10-15 रुपये, ही कभों लियावत है 10-15 रुपये, बड़ी गुस्सा लागत है, लेकिन का करी? अब का करी, इतने बाबा जवान के जाए मार ओर दे, तब बतावत है। हाँ, फिर कभों लूटिए, चल। हेलो गाइस, हमें विश्वास होए कि आप लोगों के ई वीडियो जरूर पसंद आए होए, तो ऐसे हमरे चैनल के सब्सक्राइब और लाइक जरूर करें और हमरे वीडियो को दूर दूर तक शेयर करें। और घंटवा दबावा जिन भूले, घंटवा दबाए दिए। हाँ, तब तक के लिए बाय बाय, मिले अगले वीडियो में।